बहिनी, बहुत कस कई ठंडी है। अरे दादा रे, तो दतवा वतवा कट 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 बोलत है। अरे बहिनी, आग बारे तापित है। बहिनी, दुइ रोज से तो बड़ा ठंडी हुए लाग, बहुत कोहिरा गिरत है। अरे बर्तन माजत रहेन, तवन हथवा हथवा एकदम कनकनाए लाग, जान तो ठारी कटत है। हाली सनी आयन बार के तापै लागेन, बड़ी ठंडी हुअत है बहिनी। असौ बहिनी, हमरे रजइयो नाई है, रजइया कुल पुरान होइ गवा रहा, फाट वाट गवा। सोचन नहा पैसा वैसा पइबे तो भराए लेबे, पैसवो अबहीं हमार मरसेधू नाई लगाइन ही। अउ का करी, सालो स्वेटर नाई है, का पहिरी, एक ठो है टोपी खाली है, टोपी लगाए बैठी आग तापित है। साल स्वेटर बहिनी हइये नाई है, अउर ठंडी बहुत जबरदस्त पड़त है। यह फूसक घर हमरे है, का करी, गरीबी हमारे बहुत है। नाई हमरे पक्का घर है कि पल्ला फाटक बंद करके लेट बैठ जाई। ई छपरा घर मा रहत है, पल्ला न टटरा लाग है, आपन टटिया लगाए वल्ली रहित है। का करी बहिनी, ठंडिया मा बड़ी गद रहत है। साल स्वेटर रहे तो भला बढ़िया पहिरे रहे, हमरे कुछ हइये नाई है। गरीब मनई, हमार मरसेधू ठेला ढकेलत हैं, ठेला ढकेल के लावत हैं, दू ठो लड़कन बच्चन का जियावत खवावत हैं। का करी, नाई ले पाइत है। राती के कथरी ओढ़ के तब हम रात गुजारा करित है, नाई हमरे रजाई वजाई है। गौनन मइहाँ पापा हमार दिहिन नहा रजाई, तो कुल पुरान है गा, फाट वाट गवा, अब हमरे रजाइयो नाई है। सोचन नहा पैसा कौड़ी मजूरी मेहनत करिहैं, पइबे तो ले लेबे, तो अबहीं कहूँ पैसा ही नाई मिला है, जुगाड़ न हो पाइसी। लागत है कि ऐसे ठंडी हमार वैसे ही बीत जाई, बिना रजाई, बिना साल स्वेटर के। बहिनी भैया, केकरे केकरे खिया ज्यादा ठंडी हुअत है, तनी कमेंट कई के बतावा जाई। कहाँ से आप लोग वीडियो देखत हो, ठंडी कहाँ ज्यादा पड़त है, आप लोग बतावा जाई भैया। हमरे खिया बहुत ठंडी होत है भैया, बहुत जाड़ लागत है। अब का करी, सुबेरे हाली उठे के नाई मन कहत है। यह ठंडी मइहाँ बढ़िया खाए पहिरे के मिले, चटपट नीक लागत है, तेलहा सामान खात। अब बढ़िया साल स्वेटर पहिरे और लकड़ी जलाए बैठी तापा करो, का पूछे के है। लेकिन बहिनी, जेकरे है तेकरे लिए तो, हमरे लिए तो हइये ना है। यह आग बार के ताप लीत है, पैरा पताई झोंक के ताप लीत है। और का करी बहिनी, यही से जीवन कटे का है हमार। हमरे वतना हइये नाई है कि पहिने ओढ़िया बैठी तापा करी, तेलहा चीज बनाए बनाए खावा करी। का करी, यह लिट्टी चोखा बनायन है आज, वह खायन पियन है बहिनी। अब और हमरे ज्यादा नाई है तो हम का करी, गरीब मनई हइये हन। आप लोग हमार झोपड़िया देखते हो, आप लोग के दया लागी तो हमार वीडियो ज्यादा से ज्यादा लाइक किहो और सब्सक्राइब। हम वीडियो पर तनी ख्याल। भैया, बाबू, बहिनी, आप लोग जो चाह लेबो तो हमार गरीबी बहुत जल्दी दूर हो जाए, और नाई चाहबो तो यही झोपड़िया में जीवन काटे के पड़ी। भैया, बाबू, आप लोग के हाथ में यहाँ है। अरे, कुछ ज्यादा नाई मांगित है, रुपया पैसा धन जायदाद आप लोग से नाई मांगित है भैया बाबू, बस खाली सब्सक्राइब कर दियो, लाइक कर दिया करो, कमेंट कर दिया करो। यमहन आप लोग के कुछ पैसा नाई कटत है भैया बाबू, बस थोड़ा थोड़ा सब लोग बस प्यार आशीर्वाद दे दियो, हमरो गरीबी दूर हो जाए। आप लोग के जैसे हमहू कमाई खाई, ऐसे न रह पड़िए मइहाँ भैया बाबू। बस ज्यादा से ज्यादा हमारे वीडियो लाइक सब्सक्राइब करा करो, कमेंट नाई करत हो भैया बाबू, कमेंट करा करो। आप लोग कहाँ से देखत हो हमें बतावा करो, हमें जानकारी बढ़े, हमें बहुत खुशी होत है जब आप लोग कमेंट करत हो तब। अरे हिया देखो, ई तो बड़की जिज्जी खूब बढ़िया बारे तापत ही। अब टोपी ओपी लगाए बैठी ही। बड़की जिज्जी के लागत आज बड़ा जाड़ लागत है। अरे बहिनी, जब ठंडी के दिन है तो ठंडी न लागी का गर्मी लागी? अरे तोहरे गर्मी फूके है, न साल, न स्वेटर, न टोपी लगाए से घूमत ही, तोहरे जाड़ नहीं लागत है बहिनी? हमरे तो बड़ा ठंडी लागत है, और तोहरे काहे नहीं जाड़ लागत है?